आजकल घाम बहुत बढ़िया होता है। अब एक आध दिन सोचत है इन्हें सबक नहवाई दे, मार गोबर माटी कुल छोप लिहे हैं। खाइ ले जा जल्दी जल्दी, कोयर पानी करे है तो सबे भुखान होबू सबेरे सबेरे। का रे मोटकी, हम तोके घरे में हेरत है और तैं यहाँ खड़ी है कब से, बोल नहीं सकते? का सबेरे सबेरे नटाई चढ़ा रहे हो? का हो? यही तो यहाँ समनवा खड़ी है, बोला का बात बा है? अरे चल चल चल, सबेरे वोट दे चला आवे हम सब, ना बड़ी भीड़ होइ जाए, चल। हम सबेरे सबेरे न जाब वोट देवे, हमरे पास बहुत काम बा, समझा? वे गोबर पानी के खलियाने ने सब डाले है, चारा वारा खात हैं, चलते खाना पीना चूल्हा चौका करब, तब तैयार उयार हो तब चलब। अरे मोटकी, चल पहले डाले आओ सबेरे सबेरे, नहीं मारे भीड़ होइ जाए हुई, समझे कि नहीं? और कौन तैयार होई के बा है, वहाँ खाली बटन एक दबावे के बा है। आज लास्ट चरण हउवे और आखिरी दिन हउ, चल फटाक से डाल के आई, ज्यादा टाइम न लगे। एक बात कान खोल के सुन ले, सबेरे सबेरे हमार दिमाग मत खराब करे, समझा? गोबर पानी ई कुल परा रहा के करत, तू कर दा कि तोहार योगी आई करतन कि अखिलेश आई करतन, बतियावत है। करे तो हमई पड़े ना, तू तो करबा ना, तोरे हाथ में दही लगा बा, और वो सब नेता मंत्री हैं, वो सब यही करे ना हमार गोबर पानी, हैं? तो चलब आराम से देवे, कतो भगा जाता का ओटिया, 5 बजे पड़े ना। भैया बहनी, ई मेहरारू हमार बात माने ओने ना, करे अपने मन के। एकर बुद्धि में ना गोबर भरिया गोबर, रात दिन यहाँ गुरुवारी करत करत गोबर भरिया बा है। मेहरारून के तो यही आदत खराब बा है, कतौ जाए लगी 1 घंटा सजही संवरही, ऐसे लगत जाथिन बराते। वोटई देवे जाए के बा, बटनिये दबावे के बा है। बतावा, अब ओमा कहथिन हम सजब संवरब 1 घंटा तब चलब। का हो रिया बरबर बरबर करे है? एहरिया देख के बोलता काहे जोर बोले बा? अगवाई दे तो सबेरे सबेरे दिमाग खराब करे है। अच्छा ठीक बा, चल चल फटाफट काम कर, तैयार हो, चल चल। हाँ तो चल थे, पहले खाना पीना बनाओ, चूल्हा चौका करा, तब तैयार हो तब चलब, जल्दबाजी मत मचाओ, हमें तैयार हो में टाइम लगत है, समझा? चल थे भैया बहनी, आज खूब मस्त का एकदम लहंगा पहनब और तब जाबे वोट देवे, जने जाए तो सब हमही के देखत रहे कि हाँ मोटका जिज्जी गजब लागत हैं गजब। कबो तो शौक श्रृंगार करे के मौका ही ना मिलते फैशन करे के, तो जैसे मिले मौका तैसे पहन ओढ़ ले। बात जिंदगी भर ही गोबरे पानी चूल्हे चौका करे के मौका मिला बा है, आपन सज संवर ले रची। तो चलते भैया बहनी बाबू लोग, चली फटाफट काम कर ले, तब तैयार होके वोट देवे जाबे, तब तू लोग देखिए हमके। मोटकी, ए मोटकी, सुनत है नाई रे, चलबे नाई हम जाई। ई मेहरारू ने एकदम दिमाग खराब कर देवा है। जाना भैया बहनी, अरे हम सोचे रहे कि सबसे पहला बटन हम ही दबाओ सुबेरे सुबेरे, लेकिन के कहे पहला दबावे के, हमें लागत एकदम आखिरिये में जाबे। जो पहुँच जाई, हमें तो नहीं लागत ई मेहरारू के चक्कर में हमार रोटियो छूट जाए। देखा, अबे तक नहीं निकली, कब से बुलावत है, का जनी कितना श्रृंगार पटार करत है, हमार दिमाग खराब हो जाती मेहरारू से। मोटकी, ए मोटकी, निकलत है काई रे? चला झिनकुआ पप्पा, चला, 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 कब से नटई चढ़ा रहे हैं, चला, चला, नहीं छूट गया तोहार रोटियो। ई का हो रे झिनकुआ कम्मी, हाँ? ई कुल का पहने ताम झाम? तैं वोट डाले जाथे, कतो ड्रामेबाजी में जाथे, शादी बियाह में नाचे कूदे, हैं? तोरे बुद्धि बा कि नहीं एको पैसा के? मरबे हमार एकदम बेइज्जतिया करवाई देबे तैं। देखो झिनकुआ के पप्पा, अब दिमाग हमार मत खराब करिए, बताई देथे, चुपाई मार के अब चला वोट देवे। अब तैयार भई है, अब ज्यादा तीन पाँच मत करिए। सजब संवरब ना, वोट देवे जाथी। यही मारे सजे संवरे है, जौने जाए चार जने देखे हमके, हाँ मोटका जिज्जी आई वोट देवे। औ का तोरे नहीं ऐसे लुगरी लपेट ले चल दे। जा तोरी मेहरारून की मोहजरिया, तहार सब एक चरित्र दइयो न जानेन त हम का जानब कैसन होथिन छछन्नी मेहरारू। बड़की जिज्जी गोड़ लागत ही। खुश रहा जा दुनो जनी बहनी, कोख मांग से भरी रहा, सदा सुहागिन रहा। बड़की जिज्जी, ई का हो दादा, अकेले अकेले लहंगा चोली पहिन लू, हमने के एक्को आखर नहीं बताऊ, हम लोग पहिन ले हो इतना सज संवर जाई, बतावा, ऐसे हमने चलते फुहरियन की नहीं है। ललकी दखिनैया, ऐसा न हो ना, सबेरे हम कामे में बूझी रहे, तो फुर्सतिये ना मिला कि तोहन के बताई दे कि हम लहंगा चोली पहनत है। और तुन्नो तो एकदम हीरोइन लगत है रे, चश्मा लगाए है, टोपी लगाए, गजब लगत है। हमें तो तुन्हन फेल कर देत है। आई नाही बड़की जिज्जी, तू तो हीरोइन लगत हो, हीरोइन, कटरीना कैफ लगत हो जैसे। हैं, तू वोट देवे जाबू तो सब तोहई के देखी, ओटिया छोड़ छोड़ के खड़ा होके सब तोहई के देखी कि मोटका जिज्जी आई हिन हो। एक मारी तो पहिने है लहंगवा चोलिया रे दखिनाई, कि जौने सब हमही के देखे। एक मारी तोन्हन के नाई बताए कि तोन्हनो पहिन लेबे, सज संवर जाबे तो हमसे नगद लगबे। एक मारी नाई बताए। का कहू बड़की जिज्जी, एक मारी नाई बताओ, जौने हमने तोसे खराब लगी, जौने हमने केउ देखे ना। बतावा, तू हमने सखी सहेला हऊ, कम से कम बताई दे हो तू, अतना तू हमने से जलन रखत हू बड़की जिज्जी। नहीं रे, हमरे पास समय ही ना मिला तोन्हन के बतावे के। चल, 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 नहीं, अब ओटिया जौन देवात ना, बड़ी भीड़ हो जाए हुआ, तुम्हें धक्का मुक्की, धक्का मुक्की होए, कुल हमार मेकअप सेकअप खराब हो जाए। चल जल्दी से। ए ललका जिज्जी, बड़की जिज्जी लहंगवा चोलिया पहिने नगद त लगते ही, हमनो त नंबर एक का लगत है, टोपी ओपी लगाई, चश्मा उश्मा, हमने कैसे खराब लगत है, हमनो त ऐश्वर्या राय रवीना टंडन लागत है। बतिया तो सही कह रहे दखिनाई, चल चल हमने कुल मिला वोट दे आई, चला बड़की जिज्जी, नहीं लेट हो जाए, चला चला। अरे बड़की जिज्जी, हम सब तो भैया बहिनी भुलाए गए कुछ कहब, कुछ कह दे तू भैया बहिनी बिना। अरे बड़ा बढ़िया कह रहे दखिनाई, हम भैया बहिनी भुलाए गए, तो चला भैया बहिनी तो सब वोट दे आवत जा। चल सखी वोट दे आई, सखी वोट दे आई, मोहर अपने मन के लगाई। चला सखी वोट दे आई, कि मोहर अपने मन के लगाई। चला सखी वोट दे आई, कि मोहर अपने मन के लगाई। चला सखी वोट दे आई, मोहर अपने मन के लगाई, मन के लगाई हो मन के लगाई। चला सखी वोट दे आई, मोहर अपने मन के लगाई। चला सखी वोट दे आई, मोहर अपने मन के लगाई। चला सखी वोट दे आई, मोहर हंसी हंस के लगाई। चला सखी वोट दे आई, मोहर हंसी हंस के लगाई। चला सखी वोट दे आई, मोहर हंसी हंस के लगाई। तो भैया बहनी बाबू लोग, आप सबको अगर वीडियो हमारा पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। हाँ भैया बहनी बाबू लोग, अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। तो भैया बहनी, इसी तरह आप अपना प्यार और सपोर्ट बनाए रहिएगा। तो अब मैं जा रही हूँ वोट देने।